का करी भइया, ई कलुआ जवन नाई तवन कराइ दिहिस, झूठे कहि दिहिस हमसे कि चंपा काकी गए रही गन्नम केहू से मिले कत्ती। आज तनी करियरे पूछ लिहन, हमरे हालत खराब होइ गए, मारी मूड़ ऊड़ फूटि गए। अब का करी हम, कौने जनम के बदला सरवा लियत बा ई हमसे। अरे सुखे, ई मुड़वा उड़वा कैसे फोरि लिहो है? कहूँ पी वी के उल्टी तो नाई गए रहो कि लड़ि गए हो मोटरसाइकिलिया से? हम्मे तो लागत है कहूँ तू लड़ि के अउते हौ। नाई छेदी काका, मोटरसाइकिलिया से नाई लड़ेन है, ऐसे चोट लाग गा है। ऐसे तो नाई कौनो चोट लागी केहू के, कुछ ना कुछ तू करे होबो तबे चोटान होबो। जाओ छेदी काका, तू जहाँ जात हो आपन काम करे जाओ यार, छोड़ो हमरे चोट के बात। नाई नाई, हम तो जाते बाटी, कहाँ हम तोहरे यहाँ बैठे आए बाटी। कहत रहेन कि जौन 1000 रुपयवा लिहे रहो उधरवा, ओका दइ देत्यो तो हम जाइत। वह हमारे रहन मांगे, हम कहेन दइ दियो, 1000 लिहे रहो। यार छेदी काका, वही देखत हो, यहाँ हमार मूड़ ऊड़ फूटि गए बाय। पैसा होत तो तुहें दइ नाई दी। अब जेका देवाए रहन पैसवा, चलित है उनसे तगादा करबे, और आज दइ दीहैं तो बिहान आयो लइ लिहो। देखो सुखे, हम पैसा तुहें दिहे रहन, अब तू जैसे जेका दिहे रहो, देवाए रहो, वो हम कुल नाई जानी। हमें पैसा आज चाही संझा के, और हम आइब संझा के, हमें पैसा चाही बस, और हम कुछ नाई जानी। ठीक बा छेदी काका, ठीक बा, संझवा का आयो लइ लिहो। यही बिचौं में तगादो करे आए गए, देखत है यहाँ मूड़ ऊड़ फूटि गा है। चलित है बनवारी भैया के लगे, का करी। भैया, आज कलुओ नाई देखाए परत है और सुखेओ नाई देखाए परत है। सुखे के पता नाई कुटाई उटाई भई कि नाई, कलुआ आवत तो कुछ बतावत। कहाँ रहे रे कलुआ? हाँ, कब से हेरित बाटी तोका। का करे हेरत रहो बड़के बप्पा, कौनो काम उम रहा का? काम नाई रहा। अरे सुखे के का हाल चाल बा, कुछ पता चला? उनके हाल का पता चली? चंपा काकी अब तक तो उनके मूड़ ऊड़ कुल फोड़ डारे हुइहैं। का रे कमीनवा, तोका लेकिन यस नाई करे के चाही ना, हाँ? झूठे वका फंसाए दिहे। अरे तोका तो बचाए ले रही तोर बड़की अम्मा ना 2000 रुपया दइ के, तब का करे ओका पिटवावे गए तैं? नाई बड़के बप्पा, तू समझत नाई हो बात। अगर आज वन्हे नाई ई सजा देवाए होइत ना, तो आगे चल के और कुछ कइ देते। तो यह वजह से हम कहेन कि चंपा काकी से फंसाए दी थी, पीट जइहैं, तो कम से कम उनके दिमाग तो सही होइ जाई, फिर ऐसन गलती तो नाई करिहैं। लेकिन सारे ते है बहुत कमीना, तोसे पंगा जे लियई, तेका नंगा कइ दिए थे तैं। तो बड़के बप्पा, अरे पुरबहा काकी के कुछ गिफ्ट उफ्ट लिहो कि नाई लिहो दियवे कत्ती, नया साल आवत बाय? अच्छो परा हो, पैसा कौड़ी हइये नाई है, का करी, कल्हियाँ रखे रहन मोटकी लइ लिहिस पैसवे, बीड़ी पिए के पैसा नाई है। देखो बड़के बप्पा, एक ठो आइडिया हम बताई थई, लेकिन ई कहूँ लीक नाई होए के चाही, तोहरो काम होइ जाई, हमरो काम होइ जाई। भैया, तोरे आइडिया पे लाते जूता मिलत है, नीक बात तो ते बतइबे नाई। नाई बड़के बप्पा, बतिया तो पहिले सुनो। बताओ भैया, कौन बात है? बात यह सब है कि बड़की अम्मा चली गइहैं जब घास काटे ना, तो एक बोरा गेहूं निकारो और लइ चल के बेच दियो, और वही से पुरबहा के गिफ्टो होइ जाई और हमहू फुलगेनमा कत्ती गिफ्ट लइ लेबे और हमरे दोनों जन के काम होइ जाई। आखिर जब पैसा नाई रही तोहरे, तो का करबो? कुल पैसा तो बड़की अम्मा लइ लेथी। हाँ यार, ई बात तो सही कहे तैं। घास काटे जब वो जाए तो घरे केहू रहबे नाई करी, मजे से उठाइब और लइके चल दिए, बेच दिए भाई। ई आइडिया तोर बढ़िया है। का हो सुखे, ई मुड़वा उड़वा कहाँ फोरि लिहो है? ससुर, तुहसे केतना दाईं कहेन है कि दारू कम पिया करो, कम पिया करो। अब हाथ गोड़ तुराई लिहो ना, मूड़ ऊड़ फोराई लिहो ना। मनतेउ हइये नाई, कहिला एक्के दुई पैग पियो, कौनो जरूरी है बॉटल बॉटल पिए का? बनवारी भैया, ई दारू के नाई हो चोट, ई जौन तोहरे बगलिया बैठा है कल्लू, उनके दिहा चोट हुए। मने बताओ, कवन बेजा हम करे रहन? इनके घर फूंके रहन कि घारी काटे रहन कि काव करे रहन? ये झूठे हमें पिटवाए दीन है चंपवा से। आए? सुखे काका, तू याद करो कौन गलती करे रहो, तू याद करो। अपने दिल पे हाथ रख के याद करो कि कवन गलती करे रहो तू, कि वही के सजा मिला है तुहें। और हम तो तुहें मारे नाई है। अब काकी मिले गए रही गन्नम केहू से, हम तो यह तुमसे खाली इतना बताए रहन ना। अब तू गए होबो, तुहू झगड़ा करे होबो, कुछ बोले होबो, तबे मार खाए होबो ना। अब तू सोचो कौन गलती हम करे रहन। हमरे तो याद नाई आवत है कि कवन बात के बदला लियत है तैं। हाय रे बाप, हाय रे मोरे दादा। अरे सुखे भैया, ई कैसे तोहरे चोट लाग गए हो? मुड़वा पट्टी वट्टी बांधे हो, का बात है? कहूँ झगड़ा वगड़ा भा है? अरे झिनकू अम्मा, इनसे कहीला कि कम दारू पिया करो, कम दारू पियो। और दारू ये ढेर पी लेत हैं, चोटाई जात हैं जाई के। बनवारी भैया, दिमाग खराब ना करो, चुप्पे रहो तू। नाई भौजी, दारू वारू हम पी के नाई गिरेन है। यह कलुआ कुल खुराफात करिस है, यह कलुए करिस है कुल खुराफात। का भा है रे कलुआ? हाँ? तै कुछ करे है का? नाही बड़की अम्मा, हम नाई कुछ करेन है। गन्नवा में पुरबहा काकी गए रही, तो वही में से एक ठो मनई निकरा रहा, तो हम कही के जाने दोनों जने मिले गए हैं। यह खाली बतिया हम सुखे काका से कही दिया ना कि काकी केहू से गन्नवा में मिले गए रही। अब ये गए होइहैं, पूछे उछे होइहैं, अब कोनो बात भय होई तो वही झगड़ा होई गए होई, मार दिए होइहैं काकी अन्ने। हम तो नाई अन्ने कुछ कहेन है। तू दहिजरुक पूत कम नाई बाट्यो, यहर वहर के बझाई के पिटवाई दिया थो बेचारे के। थोरे जीव के बाटे नाई सुखे भैया, अब मूड़ उड़ फूट गए बाय, अब ठिकातो अन्हे 10-15 रोज लागी। अरे अपन का कोनो काम वाम रहत है तो कह दी थे तो फटाक से कह दिए थे। एठुआ घुनहुन निकमऊ बैठा है, कोनो काम सुनबे न करता है। भैया देख लियो, घर के आदमी कौनो इज्जतिये नाई है, और बाहरे के आदमी के, अरे वाह, तनिक भर कौनो काम कई दिहिन ना, उनके बड़ी इज्जत है। देखो, इतना चोट जो हमरे लाग होत ना, तो इतना ये जौन बाटी झिनकू अम्मा ना, ये इतना अफसोस नाई करती जितना अफसोस सुखे के चोटी पे भय बाय। लेकिन कलुआ तोका यस करे लायक नाई रहा। हैं, सुखे भैया के मारे मूड़ उड़ फोरवाई दिहे, यस करे लायक नाई रहा तोका। और सुखे भैया, एक बात इहो है कि तुहू के यस नाई करे लायक रहा, जौन तू करे है कलुआ के साथे। भौजी, उहे बतिया तो हमहू नाई जान पाई थे कि कौने बाती की बदला हमसे लियत बाय। अच्छा, तुहू के नाई पता है तब? रामो राम बताई थे भौजी, हमें कुछ नाई पता है। तब ई बताओ कि फुलगेनवा के माई के चोटिया लाग रहा, तो दवाई दर्पण कराई ठिकाई गई, तो तू का करे को वहाँ गए रहे ओकरे घरा कि चलो FIR कराई गई, हैं? थाने पे लइके गए हो, FIR तू करवाई दिहो। 2000 रुपया ले हम दिहन तब जाए कलुआ बचा, नाई तो आज गए हो जेली में। तुहें सुखे भैया यस करे लायक रहा, तू ही बताओ। अच्छा, अच्छा, ई बात है। भौजी, हमें गलती होई गई, हमसे माफ कई दियो। हम नाई जानत रहन। छेदी काका हमसे कहिन कहिन कि अरे मार दिए, ई तो जाके FIR करवाई दियो। तो हम कहेन, अच्छा भाई, जब नाई ओकरे केउ बाय, मर्दी मर्दा हईन घरा, तो चलो हम ही कराई दी। बस खाली हमारी इतने गलती रहा कि हम ओकरे संगरिया चला गए रहन भौजी। लेकिन सुखे काका, तू संगरिया चला गए रहो, तो जब संगरिया जात रहो तब तो कम से कम ओका समझावे लायक रहा कि रहे दो, जौन होई गए तौन होई गए, और गलती होई गए वहू से आखिर गलतिये होई गए होई, तब तुहू जोश में आ गए हो, FIR करवाई दियो हमरे नामे। अरे भैया, हमसे बहुत बड़ी गलती होई गए, अब हम केहू के बीच में टांग अड़ावे नाई जाबे। जब बबूल के पेड़ लगइबो सुखे, तब आम खाए के सोचबो। जब दुनिया के सबके बीच में तू टांगे अड़इबो, तो तुहें केउ छोड़ी? अरे हम सोझ मनई है, हम छोड़ दीत है। अब कलुआ जैसन खुराफाती से तू पंगा लियत हो, तो उ तो अच्छे अच्छे के नंगा कई देत है। पूरे गांव में, पूरे गांव में केहू ऐसन नाई बा जेकर पुअल पट्टी एकरे लगे हुए ना, जान लियो। और तू वही से पंगा लियत हो। अब पंगा जब ओसे लियबो तू, तो तुहें छोड़ी उ? अरे उ खाली तुहें पिटवइबे भर करिस है। हमार तो पैंटिया बुसटिया कुल उतरवाई लियत बाय, जान्यो। बनवारी भैया, हमसे बहुत बड़ी गलती होई गए। अच्छा ठीक बा, ठीक बा, रो गाओ ना, चलो ठिकाई जाबो। लेकिन अब हमहू चंपा मिले तब उन्हें समझाई देबे कि ऐसा नाई करे के चाही। दूसरे के तो समझावे जाती हूँ, तो ऐसे हमरहू संघरिया नाई करे के चाही तुहें ना। तू तो चुप्पे मारे रहो, जान्यो, कुल बात तू अपने ही ऊपर लइके जा लो। ठीक बा भौजी, चलित बाटी घरे। अच्छा। ठीक बा सुखे भैया, ठीक बा। अब तू यहाँ बैठ के का करत हो, हाँ? चल के रोटी बनाओ जल्दी। कहो बड़के बप्पा, बड़की अम्मा खनवा नाहीं बनावत ही, तू ही खनवा ऐसा बनावत हो का? अरे भइया, कौनो उपाय हो तो इहो बताइ देते, केहू से हमें फुर्सत मिल जात। तो सुनो बड़के बप्पा, रोटी जाए के बनाओ, हाँ, और रोटी कुल जरा जरा बनाए के धई दियो, और अपने कत्ती बढ़िया बढ़िया रोटी बनाई लियो। अब जरा जरा जब रोटी खइहैं ना बड़की अम्मा, तब बिहान से तुहें खुदे कहि दिहैं कि रहइ दो, तू ना बनाओ, तोहरे बनौही नहीं आवत। ई बात तो ते सही कहे भाई, चलो आज ऐसे करबे। देखो बड़के बप्पा, सुखे बहुत होशियार अपने आप के बनत रहे, आज पाई गइन, अब नाहीं वो बझिहैं हमसे, अब बझिहैं तो उन्हें हम नंगे कइ दिया भाई। माने के परा तोका सारे, ते कितना बड़ा कमीना है। चल भइया, चली रोटिया बनाई दी, नाहीं तो मोटकी अब्बे और ऑल इंडिया रेडियो के नाइन कौं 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 करे रही। हाँ तो बड़के बप्पा, तू जाओ रोटी बनावे, हमहू चली फुलगेनवा से मिले। दुइ तीन रोज होइ गए उसे मिले नाहीं है, अब चली थई हमहू मिले। तो भैया देखिए, बस्ती से तिलकपुर से साक्षी मिश्रा जी ने कमेंट किया है, बहुत सुंदर वीडियो बड़की जिज्जी, बहुत सुंदर सुखे भैया आपका वीडियो साक्षी बिटिया देखती है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। आकांक्षा सिंह जी ने कमेंट किया है, जिज्जी सुखे को आपने कुछ नहीं कहा क्यों जिज्जी? बहुत बहुत धन्यवाद बहन जी कमेंट करने के लिए आपको। आकांक्षा सिंह का दूसरा कमेंट आया है अहमदाबाद से, लिखती हैं, बहुत बढ़िया कल्लू भैया, मजा आ गया वीडियो में। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको। अमरावती जी ने कमेंट किया है, बड़की जिज्जी आपका वीडियो बहुत अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। गिरधारी लाल गुप्ता जी ने कमेंट किया है बजरहवा सिद्धार्थ नगर से, सत्यम कसौधन, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। आदर्श गुप्ता जी ने कमेंट किया है दिल्ली से, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आदर्श गुप्ता जी। अकरम भाई ने कमेंट किया है रामनगर सिद्धार्थ नगर से, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मनोज वर्मा जी ने कमेंट किया है, लिखते हैं, कल्लू भैया जिंदाबाद। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। दिलदार अहमद जी ने कमेंट किया है, सुखे भैया को जेल में बंद करो जिज्जी, कल्लू को जो परेशान किया है। दिलदार अहमद दिल्ली से, बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी ने कमेंट किया है लुधियाना से, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। तारिक रजा जी ने कमेंट किया है, नाइस कॉमेडी, बहुत अच्छा कल्लू भैया। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। कायनात जी ने कमेंट किया है, मैं अंबेडकर नगर से आपका वीडियो रोज देखती हूँ, मेरा भी नाम लिया कीजिए। कायनात जी, बहुत बहुत धन्यवाद आपको कमेंट करने के लिए, बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको। अर्चना पांडे जी ने कमेंट किया है गोंडा से, लिखती हैं, वेरी नाइस वीडियो, आप लोगों की वीडियो बहुत अच्छी लगती है जिज्जी, वीडियो और ज़्यादा बनाया करो जिज्जी, बनवारी जी, सुखे जी, बड़की जिज्जी, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। संजय वर्मा जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। कादिर शेख जी कमेंट करते हैं, कल्लू भाई आपका गाना बहुत अच्छा लगता है, वीडियो भी बहुत मस्त रहता है, जिस वीडियो में आप नहीं रहते हो मजा नहीं आता है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मीनाक्षी पांडे जी ने कमेंट किया है, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है बड़की जिज्जी, और कल्लू का गाना बहुत अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। आलोक धुरिया जी ने कमेंट किया है सऊदिया से, लिखते हैं, आपका वीडियो बहुत ही अच्छा लगता है कल्लू भाई, बहुत ही अच्छा लगता है। फुलगेना का गाना भी हमको बहुत अच्छा लगा। बहुत बहुत धन्यवाद भैया कमेंट करने के लिए आपको। मीना वर्मा जी ने कमेंट किया है लखनऊ से, लिखती हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको। ज्ञानवती शुक्ला जी ने कमेंट किया है प्रतापगढ़ से, बहुत अच्छा लगा आपका वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। बाहुबली आराध्या जी और झिनकू जी ने कमेंट किया है अलीपुर से, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। संगीता मिश्रा जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो कल्लू भैया, बहुत अच्छा लगता है आपका वीडियो, मैं इंतजार करती हूँ रोज आपका वीडियो का। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। रामू सिंह जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मीरा श्रीवास्तव जी ने कमेंट किया है बाराबंकी से, लिखती हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको।